का नाम हो तोहार? लिप्पी। लिप्पी? हाँ। ये लिप्पी कवन नाम हो? अब जवन नाम माई बाबू रख देन, उहइ नाम रखे के पड़े ना। नामइ नाहीं मिले ते। काहे? खैर, ऐसे हमसे का मतलब, मेन चीज पूछी। कहत है, वैसे तो हमें पसंद हो ना? अच्छा। हमें तो पसंद हो, नामे से हमसे कौनो लेना देना ना हो। एक चीज पूछत है, एकदम सही सही बताऊ ने। हाँ, हाँ, पूछा। तू अंडा, मछरी उछरी खातू कि नाहीं? कहाँ बाटइ, बतावा? मतलब खातू? हाँ, हम तो बहुत तेज खाइत है। दुनो तीनों टाइम हमरे हकीकत कहा, जब भूख लागत ना, हम तो तावा फ्राई कइके तुरंते उहइ खाइत, बहुत मजा आवत खाई में। दियइबा का? कटहर देवाइब तोहइ। अंडा खाए वाली बा, मछरी खाए वाली बाटे, ई तो शैतान बाटे, मांसाहारी बा, कैसे हमार चली पाए? अब बदल, अरे राजू, जाबा पानी दाना लेके अइबे? कब से देखत है बतिया, ते जा दौड़ा पानी लियावा। कक्का, जात है। अच्छा, कहत रहे गुड़वा हुए जौन घरक बाने हुए लिया खाओ ना। अउर कवन लियइबा यार, जब घरे के बाटा, पजा लियावा। ठीक बा। घरे बान्हे है, आ जाना तो नहीं। हाँ भैया। आ कौनो वैसन सहूर गुण ना बचा, हाँ, जवन अपने बिटिया के हम न सिखाए होई। हाँ। अरे ओकरे सहूर गुण इतना जाने, हर चीज, यहाँ तक राजू, खटिया, मचिया, झौली, मड़हा, मड़ई कुल बनाए लेते। बहुत सही, बहुत सही। हाँ, हमार मने पहले हमार रखी खटिया टूटा, पहले यहाँ से अगर बियाह शादी सेट हो जाए ना, हमार पसंद बाटे, तुरंत ले खटिया भी न, खटिया, हमार खटिया टूट गया खे। अरे, हाँ, बहुत कहाँ से सिलाई वाला सीखे बा? सिलाई कढ़ाई कुछ बचा ही ना है राजू। अरे तब तो एक नंबर, हमें तो पूरा पसंद हो गए। सर्वगुण संपन्न बाही। हाँ। बात है घुरहु भैया, तो पास बा ना लड़की। अरे हमें पास है, हमें कुल पास बा, लेकिन पगला सारे पास रहे के चाहे ने, हमें बेटा को पास रहे के चाहे, लेकिन हमें कुल पास बाटे, नीचे ऊपर लग कुल पास हो गए। कौनो कमी ना। ए बा, उठा, बा, उठा। अरे, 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 उठा, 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 अरे, अरे। उठा, पहले बताओ तू, उठा। लड़की पास है। उठा, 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 उठा। चला। का बा, बतिया बता। लड़की पास है, मैं हे, हाँ, पास हो गई। का बा बचवा? अब ना हम बियाह ना करब। अरे। हमें लड़की बड़की ना पास बा। अरे बतिया का बा? हम करबे, देखत का चला? अरे कहाँ चली, पहले बताइबे का बा? बोल का बा? लड़की हमें ना पास बा। ए बच्ची हे, कहे कागज लिया हम। नहीं, वो कहे का, वो कुछ कहे सो ऐसा नहीं जो हो गई। अरे, तो ऐसे आप नाराज हो गया, कुछ कहे होए तब ना। ना बाटे, पूछ ले, कुछ कहे होए नहीं है। अरे हे, ए राव। का बाबू? कुछ कह दी का रे? नहीं बाबू, हम तो कुछ नहीं कहे। आय? ए बाबू, चला, राजू बिना मतलब खड़ा है तू, चल, हम बियाह शादी नहीं करब। अरे, कुछ बतिया का, कुछ कहे का रे? नहीं, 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 कौनो कमी के, कौनो कमी नहीं बा, लड़की बहुत बढ़िया बा, खाली हम बियाह न करब। लड़की एक नंबर बा, बहुत बढ़िया बा, खाली बियाह न करब। ए, चला, चला, चला। करे? बैठा राजू, बतावत है, बैठा। ना बाबू, खाली हमसे हमार नाम पूछे रहन, हम बताए दे रहे अपन नाम। हाँ। और कहा कि का खात हो? का बताए रहे? जौन खाए थे। और कुछ ना कहे रहे ना? नहीं, हम और कुछ ना कह रहे। पागल, कागज दिलवा ये भाई। लड़की देखत है, जे जगह देखत है, ते जगह। ए, ए, ओए, रोक, खाली रोक, जगह रोक, रोक, अरे, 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 रोक, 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 अरे, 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 गाड़ी रोक, गाड़ी रोक, सारे गाड़ी रोक, ऐसे बतावत है। गाड़ी रोक। काहे की निकारे रे? हाँ? काहे की निकारे सारे तै? काहे की निकारे रे? अरे, अरे, काहे की निकारे? काहे की निकारे बताओ? का कमी रही ओकरे बताओ? का कमी रही? करे सारे, पूरा बात होई जाए, पसंद आ जाए, जब सारे आने ले जाए, कहे बहुत लड़की पसंद ना, पता है काहे ना पसंद, का कमी रही मरे बताओ? का कमी बा मन? बोल, कवन कमी रही लड़की में? अरे, हमरे मन के नाई रही, जब हमरे मन करे त हम करब। तोहरे मन ना रही, तोहरे मन के ना रही, सारे पता सरवा के बा। जब यहाँ कुल होई जाए, सरवा गए आड़े बतियाल के बा लड़की ना पसंद बाटे, चला घरे, भाग गया सार। तब से का सारे दसन देखवारी करा चुका है, लेकिन सारे के कोनो पसंद होता ही ना है। एक तारे देखाई बा, का पसंद करब हम? एक बात सुन ले, अब इतने लड़की कैंसिल करते ने, वक्त में लड़की तैके कैंसिल करे लगी है। बूढ़ा के ठाठ हुआ में तब लड़की तैके कैंसिल करे शुरू कर दी, बताई जाने। ते रड़ुए मरबे, रड़ुए मरबे, रड़ुए। कौनो दिक्कत ना हो, रड़ुए मर जाए चले, लेकिन ऐसे लड़की ना चाहे। कैसा लड़की चाहे हो? कैसा लड़की चाहे? इंदर परी चाहे, कहाँ तो है सारे? इंदर परी चाहे रे, इंदर परी चाहे सारे, बताओ। बतावा सरवा, हम बितकवारी करावत करावत आपन 10 जोड़ी चप्पल घिस ना हो, लेकिन सारे के कोनो पसंद ना आवत बाटे। ऐसा ना तो नहीं। हाँ। अगर तोहरे नजर में और एको लड़की होई तो बतावा। देखा घुरहु, हमरे नजर में दसन लड़की बाइन। दसौ लड़की बाट, दसन लड़की बाटिन, कुल एक्कै तार हैं कुल। ए, ज्यादा बकर बकर करे, हम मारे शुरू करे, बताई फिर। जाने सारे, तै चुप रह। ढोंगी सारे। हाँ, हाँ, बताओ तनी, बताओ। हमरे नजर में दसन लड़की हैं, लेकिन ई सार जब तैयार हो तब ने। अरे तैयार कैसे रहो सर, हम जबरी तैयार करवाई। अरे ऐसे लड़की देखाए ताकि रसियन रहे, रसियन है, गोर अंगार रहे, चौक जाने। नेटवर्क प्रॉब्लम का? घंटी जात हउए। हेलो, कैसन केहू बोलत नहीं बाटे? हेलो। हेलो। हाँ, हाँ, झिंगन। हाँ भैया झिंगन, तू के बोलत है? हम दोनई बोलत है, दोनई। दोनई, दोनई। अरे वह जौन बियाहवा शादिया कराए थे। अरे दोनई भैया, राम राम। राम राम, राम राम। हमरा तरफ से राम कहते हैं। का दोनई भैया, तू तो एकदम सपना होइ गया। 4 दिन पहले तो हम फोन लगाए, हमके हमरे भैया के लड़किया सूरत से आइ के बाटे, कौनो रिश्ता होए बतौता, अबे बतौते ही रह गया भाई। ऐसन हो झिंगन भैया ना, हम लियाइ के आवत ही मनई जाना, आधा घंटा में हम पहुँच जाबे। ठीक है, आवा भैया, आवा, आवा। हाँ, हाँ, हम आवत हई। हाँ, आवा। का देखत है रे? का देखत है सारे तैं? अगर एदे पाई लड़की तैं नाय पसंद करे, तुम्हारा भाग देने उड़ जाए, बताए थे। जाने? चल, लड़की बढ़िया बा। अरे लड़किया एकदम गोर अंगार सुंदर परी बाटे जाने। माने रसियन हुए, रसियन। रसियन ओकरे सामने फेल ही बाटे। अरे हमरी माई, हे भोलेनाथ, हे सुअरा सारे पसंद आ जाए बस, खाली एके पसंद आ जाए बस। अच्छा, सरवा कुल शादी पूरा सही हो जाता है। सरवा करी का अकेले में जब बतिया चला जा रे, पता करी का बिगड़ जात हुआ है। चले, चल, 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 उठ, चल, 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 बैठ ले। हाँ, चली। अरे, कहाँ देखो रे, करे को? लखीमपुर चले के। हाँ, लखीमपुर, लखीमपुर, चल, लखीमपुर, लखीमपुर चल। जल्दी चल रे, समय ना बा। ऐसे ना दोनों भाई। हाँ। अब यही लागे देख ले। हाँ, हाँ, चला यही लागे। बुआई जुताई फैली बाटे, का रोज रोज समय गवाई। हाँ, हाँ। हाँ, एक दे समय गवाई दी, आज वही जाई। चला, बैठा, अब बैठा। यही लागे चला। कैसे घूमे खूबे? अरे, चला, अगवा चौराहवा पर से बाएं मुड़ ले। चला, चल, दे, बारी पसंद कैले सारे। जाने, इगरा हवा देखवारी तोर बा, एके पसंद जरूर कइ लेतई। देखा, पहले हमरे मन करे, तबे पसंद करब। जबरी पसंद करे के परे, हम जब पसंद करे, तहु पसंद करे के परे। सरवा गवा अकेले, ऐसा बा, लेकिन अकेले तो ही बतिया नहीं देबे। चल। हाँ। जौने दिन मार मेहमान आवे लगे है ना, ओई दिन लाइटियो बिगड़ जाए और वैसे रात दिन चापे रहे। तो घरे में सरवा जवन गर्मी पड़ता, घरे में बिछाए ना उचित होते, यही एक नंबर के छाए है, ये खटिया बिछाए देब, आराम से बैठी। चाचा जी, देखिए, ये कपड़ा सही, चेंज कर लूं। पहले बैठे बेटी, तो बैठे, बैठे, बैठे। हे देखा बिटिया, ई गाँवटी मनई आवत हन देखै। अब भाई साड़ी फाड़ी पहिन लेबू, त कहीं शादीशुदा हन। ऐसे बढ़िया तू इही कपड़ा में जलपरी लागत हौ। ठीक है, ऐसे ही रहो, हाँ? ठीक है, चाचा। लेकिन बिटिया, जैसे शहर में बोलत बतियावत रहो, वैसे जिन बोलो। अच्छा। हाँ, हिसाब किताब जितना पूछे, उतना ही बोलो। ठीक है, ठीक है? चाचा। जब बुलाए तब आओ, जा। ठीक है, चाचा। एक बात है, भैकड़ा भले से परदेस में गदेलन के लइक बा हन, लेकिन संस्कार सिखाए हैं। ये और दुनिया गदेला देखा, परदेस बा हन, अउते ही मान इंग्लिश छाँटे लगी हैं, अब बोले के सभ्यता ही न रहे। बिटिया के बोले चाले के सहूर सभ्यता सिखाए हैं, तबे न गाँव शादी करते हैं, और काहे के? कुछ बिछाई उछाई कि राही दी। ऐसे हवा पानी लागे बढ़िया से, काकरे बिछाई। रोका, रोका, ये घर है। ये है? हाँ, हाँ, ये। उतरबे? अरे, कैसे उतरी? भाग जा रहे थे, पागल सारे। पहले तो ना उतरबे ना, पहले उतरा, उतरो तो कह दे, भाग उतर जाए क्या हम? करे? देख, पहले से हमार दिमाग खराब भा बा, हमार दिमाग ज्यादा खराब जिन कर, जाने? पागल अरे सारे। भाई, उतरा, दिमाग उतरा नहीं, उतरा दोनों नहीं। एक ले बैठे हैं, दोनों उतरही तब उतरही। दोनों उतरते ही रह रहे, हम पहले टाक उतर जाई। नमस्ते भैया। नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। बैठा, बैठा, नमस्ते, बैठा, बैठा, बैठा। बैठो। बिछाओ, बिछाओ। ड्राइवर साहब, आप बैठे, बैठे, बैठे। ड्राइवर साहब? हाँ, ड्राइवर साहब ना, आप ड्राइवर साहब हैं ना? तो हम ड्राइवर दिखात है? गाड़ी चलाए का ड्राइवर है भैया। इनसे पूछा, ड्राइवर है का है? की है नहीं? ई ड्राइवर ना आन, इनके सथवा आन, एक लड़किया है नी। अच्छा, नमस्ते भैया। हाँ। आप ही देखा आए हैं ना? हमारा लड़किया था। हाँ, मतलब आपका ये लड़किया बड़ा भाई है नी? बड़ा भाई ना है, छोट भाई है, यही देखा ही है। अरे यार, ए भैया, गलती से तो ड्राइवर साहब बोल दिया है। अच्छा, तोहईं एकदम हीरो लागत है, हैं? हीरो में तो पहला हीरो, हीरो, हीरो। और भैया? और भैया एकदम बढ़िया, मस्त बा। अपन बतावा। अपन सब बढ़िया बाटे, आप सबका आशीर्वाद है। लेकिन एक बात बा, पेड़ रूख खूब लगाया, खूब छाँव बा। हाँ, पेड़ रूख लगाए है भाई, जौने छाँव भाई, देखा घर दुआर रहा है, पेड़ रूख रहा है, जौने छाँव दुई मनई आवे बैठे। का बताए भैकड़ा ना। सही, सही, तोहार सोच सही हो गई। ए बाबू, यहाँ पानी उनी पिए वाला काम जिन करा, ज्यादा बतियावा जिन, जौने बदे आई है, उ काम करा। देखा, देखा सारे, देखा, देखा, यह देखा, देखा। अब भाई सरवा एक देरी बिगड़ाई का है सरवा। हाँ, अब एक देरी बिगड़ाई का है, शांति से बैठल जाने में ना। कहो राजू है, तू कहाँ कितना जल्दियान रहत है? ये गुड्डी गुड्डा वाला खेल थोड़ू हउवे, ये शादी बियाह वाला काम हो जाना, आइसक्रीम ना हो गप से चाटी लेबे। और भैया झिंगन, लड़किया बाने? हाँ, अरे जब यहाँ तो फोनवा की है, हमके लड़की आए के बाटे, लिया के आवा कौनो रिश्ता होए। अच्छा, अच्छा। अब देखा भैया, जल्दबाजी जिन करा, जब आए है पानी दाना करे, जनते ही है हमरे यहाँ सरवा लाइट बिगड़ गए, ही नाते हमके छाहे रहो तनिक हवा पानी लगे। हाँ। अब भैकड़ा तो बाहन अब वहीं सुरतई में। हाँ। तुहे भेज दिहन, कहन कि देखा कतहूँ रिश्ता अपन बतिया। अच्छा। और भाई, हमारे का खेती बाड़ी करे के हवे, हाँ। वो नहीं बेचारू कुल करत है। अच्छा। हाँ, कुल लड़किया बच्चा कुल वहीं बा है। ये तक कि हमार मेहररुआ वहीं बा, वहीं अपन घूमत टहरत ऐश करता। हम अकेला ही बाही जना, ये बिटिया बेचारी आई ये बाटे, बनवत खियावत बाटे। ई बात भाई संस्कारी है। अच्छा, अच्छा। कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे। अरे, अरे, देखा, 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 सारे देखा, धरा। ऐसा देखा, सरवा उलट पलट देखा, देखा, कैसे देखा, नहीं बिगाड़ी नहीं। ऐसे लगा तो उठाई लेके भाग जाए, तुरंत ही। ऐसा देखा पगला सार। सामने देखा, सामने। ऐसा न झिंगन ना, ये सब बड़ा जल्दी में बाटे, अब हमहू जल्दी में बाटी। हमार भैंसिया आज बिहान भा बाटे, अगर लड़किया बुलाए देते ना, देख ताक लेते, ओकरे बाद चली चला होते। चला भैया, जैसन कहा वैसन ही हो जाए, का दिक्कत बाटे? ए बिटिया, ए बिटिया, रोन जाई पानी लेके आवा। हाँ, मुँह में घुसाई, अंदर करके। कहो, ए भैया। हाँ, हाँ भैया, हाँ। कई तक पढ़े हैं? अरे, 12 तक पढ़ाई है ही। 12 तक? हाँ, 12 पढ़ाई के बाद देखिए, इंजीनियरिंग करावत है ना, इंजीनियरिंग। हाँ, हाँ। और एकरे बाद जहाँ 2 लाख रुपये मिलते, नहीं, मतलब, 20 लाख, 20,000, हाँ। 20,000 रुपये मिलते, वहाँ ना भेजे। हाँ, हाँ। जाने, एकरे बाद 35,000 देत रहा है, 20,000 नहीं। हाँ, वह 35,000। एकरे बाद हम सोचे ने, जहाँ 70,000, 80,000 सैलरी मिले ना, वहाँ भेजी, ताकि मोटा रकम कमाए ना। हाँ, मोटा रकम, सही। बाबू चूतिया फाजिल करा, अगले दैया करे दोनों बोलाए, पचासो हजार दे, तो ही मान गया, जाए दी है। वो धीरे धीरे बढ़ाए दे पैसा बने। हाँ, हाँ, अब बियाहवा हो जाए ना, लेकिन ठान के बैठा है, 2 लाख रुपया मिले तब भेजे। बियाहवा हो जाए, तकरीबन 50,000 दे कह रहा, हाँ। तो वहाँ भेज, धीरे धीरे बढ़बे कर सैलरी है। हाँ, अरे भाई, कतौ काम करत रहबे, धीरे धीरे, धीरे धीरे। हाँ, बढ़ते रहे। लेके आवा बिटिया पनिया। हाँ। का करे लगी बिटिया? ताकि 1 लाख ऊपर तक जाए। हाँ, हाँ। हाँ। हे भगवान, ई मछरी उछरी न खात होए, बड़ी टाप बाटे। अरे, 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 ए, पगला, अरे, पगला, सरवा, मुँह बंद कर, मुँह मासी घुस जाए, अरे, पगला, अरे, पगला, सारी, बंद कर। रुको, कुर्सी ले, कुर्सी ले। कुर्सी ले, कुर्सी, कुर्सी लेके आवा। अरे, बैठ जाइए, बैठ, बैठ। हाँ, पानी लेके बैठ जा, पानी लेके बैठ जा, पानी रखे हुए। दा पनिया। अरे पानी। ला भैया, पानी पिए ले। ए भैया, पानी पिया। ए भैया, पानी पिए, पानी। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक है। आप सब। बूढ़े जमाना रहा भाई का, खूब पानी पिया था। हाँ, हाँ। अब बिस्कुट फिस्कुट। पक्का बा सर? मस्त बा? कौन संकेत ना बने? हाँ। मस्त बने? हाँ, बाबू। भाई, जय भगवान की, जय भगवान की। अरे, हाँ भाई, हाँ। जय भगवान की, हाँ। जय भगवान की। अरे, बहुत बहुत ठीक, ठीक बा लड़की बहुत बहुत पापड़ बेले हम। ठीक बा लड़की ना? हाँ, लड़की है, जौन पसंद पूछे बा। चाचा के पूछ ताछ ला। हाँ, पूछती। बेटा, तनी हेरवा। हेरवा कुर्सी लेके। हाँ, गवाई के। हाँ, कै तक पढ़े हो? बीएससी कर रही हूँ। हाँ, बीएससी, इंग्लिश मीडियम। हाँ, डॉक्टरी, डॉक्टरी वाला पढ़ाई। हाँ। इंटर के बाद बीएससी। हाँ, हाँ, हाँ। मतलब हमार बेटवा इंजीनियरिंग करत बा और हमार पतोह डॉक्टरी करे। झोरम झोर पैसा मेरे घरे में। पसंद है, पसंद है, पसंद है, पसंद है, पसंद है। चला भैया, बस। पसंद है। क्या है? हाँ, हाँ, हाँ। कहो बच्ची, पसंद है लड़की ना? हाँ, चला ठीक है भाई। लड़की, हाँ, कौन धंधा करता? पूछबो तो बा? हे बाबू, हे बाबू, तब जाई अकेले में बतियाई ले। जी रे, सरवा कमाई तो सरवा अकेले में बात करत, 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 सरवा दसन सारी तोड़ चुका सरवा। दसन देखवारी तोड़ दे। जब सरवा अकेले कहत ने, हमें डर लागत है, हमार धक, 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 धक जियरा करे लागत है। अरे भैकड़ा, तहूँ गजब बा। आजकल के जुग जमाना के हिसाब से लड़की लड़किया आपस में बतिया ले, जब उन्हें भाई पक्का हो जाए, तबे आगे बियाह करे के चाहे। खुश पल के लिए इतना ए बेटी, ऐसे इतना खुशी रहे। टेंशन जिन ले, तहार भरोसा में नहीं पाई तोड़े बने। अरे तो ये भाई, भगवान ए बिटिया, पता करे। हाँ, हमें लड़की पसंद है, हमें लड़की पसंद है, तू टेंशन जिन ले, रोवा जिन। लड़की पसंद है। हाँ, वादा करत है बाबू। तो बिटिया, तुम्हें पसंद बा ना? अब तब लिया जा, बतिया ला, हाँ। लिया जा, वहीं घरे। ए, जाती बतिया क्या हाँ, होती जा, जा, जौन बोले बतिया के, आपस में समझ बूझ ले जा भाई, हाँ? ई लंबा रिश्ता, जिंदगी भर साथ निभावे के हुए। हाँ, हाँ। छन भरे कौन चीज फैसला न करे के चाहे। हाँ। छन भरे फैसला कइ दिहे, और अब हाँ बिहान कोनो गड़बड़ी होए, तो ई होए कि बाबू तोहरे मन से किहे। हाँ, हमें बतियावे ना आए देन, हमें देखे ना आए देन। जुग जमाना हिसाब सही चलता भाई। हाँ। बोला कुछ। अब पहले आप बोलिए। पहले तोहई बोला ना। नहीं, पहले आप बोलिए। अच्छा, नमवा का बताए रहो? अन्नू। अन्नू, वेरी नाइस नेम। अन्नू। अच्छा, बीएससी सेकेंड ईयर और थर्ड ईयर? थर्ड ईयर है। Third year. और फर्स्ट ईयर, सेकेंड ईयर में नंबर अच्छा आए रहा? हाँ, बहुत अच्छा नंबर आया था। गुड। हम का पूछी? और आप? आप क्या कर रहे हैं? इंजीनियरिंग। अच्छा। हाँ, अब बाबू बताए ना, इंजीनियरिंग करत है। इंजीनियरिंग करे के बाद फिर हम जौन हउवे अच्छा कंपनी बाटे, वही में शिफ्ट हो जाबे। अच्छा, मम्मी पापा सब सूरत रहते हैं? हाँ, सब सूरत ही रहते हैं, यहाँ पे कोई नहीं रहता गाँव में। अच्छा। अच्छा, एक बात पूछूं? हाँ, पूछा। आपकी कोई जीएफ है? जब हम पढ़ाई करत रहे ना, पड़ी रहे, बहुत पीछे पड़ी रहे, लेटर भी दे रहे, लेकिन हम एक्सेप्ट ही ना करे, केहू के चक्कर में ना पड़े। हम सोचे रहे ना कि हम जैसे शादी करब ना, खाली वही हमार जीएफ रहे, हम ओकर कुल रहबे और वही से प्यार करब। तब तो सही है। और तोहार केहू से चक्कर उक्कर तो नहीं रहे? नहीं, नहीं, मेरा किसी से चक्कर नहीं था। सिर्फ पढ़ाई से लेके पढ़ाई। हम तुम्हें पसंद है ना? हाँ, आप मुझे पसंद है। और मैं? तू हमें बहुत पसंद हो। हम जब तुम्हें पहले देखे ना, हाँ, तब हम तुम्हें पसंद कैले रहे। हम यह सोचते रहे कौनो खूब अच्छी लड़की रहे और देश परदेश के रहे, ताकि जौन हो यहाँ झगड़ाऊ न बने। जाना भैकड़ा, अब समझ ले, इतना बड़ा घर दुआर बन गया है, लेकिन रहइ वाला केहू नहीं। मतलब त हमें घर दुआर देबे, हमार बेटवा रहा है ना, हम यहाँ पतोह ले जाते हैं। उ बात नाहीं कहत है, कह दो ना भैया। हाँ, हाँ। अब देखा, हमरे भौजाई जौन है ना, वो हमेशा नैहरे में रहथिन। हाँ। और हमरे मलकिन अब भैया के लगे रहथिन। अब भाई उनहु देश परदेश रहत हन, उनहु के भाई सेवा टहल, हाँ, हर एक चीज करे के चाहत है ना। हाँ। उनकर देखभाल कइ देथिन, उनकर देखभाल कइ देथिन। हे, फिर रिप्ले मारा, फिर रिप्ले मारा। हाँ, मतलब कहे के मतलब ये भैकड़ा, हाँ। हमरे भौजाई जौन उन्हें परदेस नाहीं पसंद बा, वो हमेशा नैहर में रहथिन। हाँ। और हमरे मलकिन का हो, अब भाई भैकड़ा वो काम धंधा कइ के आवत हैं, थका बिरान रहत हैं, तो उनकर सेवा टहल करत हिन और लड़किया बच्चन उन्हें खाना पीना टाइम से चाहे भाई, स्कूले जात हैं ना परदेस में। हाँ। ठीक ना, तो उन्हें वहीं रहत हिन और हम इतना बड़ा घर बनवाए खुदे ही दे दियन भाई, हम सरवा फुर्सत ही ना पाए, कहाँ झाड़ू लगा, कहाँ नाई लगा, अकेले कितना रही। तू हमें बहुत पसंद हो। अच्छा। और तुम्हें देखते ही हमें प्यार होई है। अच्छा, कथी, एक बात पूछी, बुरा त ना मनबू? हाँ, हाँ, पूछिए। हाँ, तू अंडा और ई मछरी उछरी ना खात होबू ना? नहीं, मैं खाती हूँ। मछरी उछरी खात हो? हाँ, मैं सब खाती हूँ। अंडा खाती हूँ, मछली खाती हूँ, मुर्गा खाती हूँ, बकरा खाती हूँ। और बकरे का जो मुंडी होता है ना, उसको खाने में बहुत मज़ा आता है। इतना मज़ा आता है, क्या ही बताऊँ। हाँ, मम्मी कसम खाई जा कि तू झूठ बोलत हो ना, मम्मी कसम खाई जा। अरे, मैं झूठ नहीं बोलती हूँ, मैं सच बता रही हूँ। मैं अंडा, मछली, मुर्गा सब खाती हूँ। जो मुर्गा होता है ना, उसका जो लेग पीस होता है ना, इतना बढ़िया लगता है ना, मैं क्या ही बताऊँ, मुंह में पानी आ गया। माने सफेद डाइन हई। क्या बोले आप? माने तू कुल खात हो? हाँ, मैं सब खाती हूँ। भच्छिन हउ का? हाँ? भच्छिन क्या होता है? झूठ, तू सही बोलत हो, झूठ ना बोलत हो? मैं झूठ नहीं बोलती हूँ, मैं सही बता रही हूँ। मैं सब खाती हूँ, मुर्गा, मछली, मीट, सब। ई कहा था दोनाई भाई। हाँ। उ जवन लेनी देनी होए, इही लागे क्लियर कइले पर ठीक रहे। काहे कि हमहू भैकड़ा को हर सूचना दे देई हम। हाँ, देखा झिंगन, घुरहो, तू दुनू जने रिश्तेदार मेहमान बने वाला है, अब दुनू जने आपस में बतियाए ले। हाँ, बताए भैकड़ा, तहूँ जौन ले देखो के बताए रहबा ना, त हमहू भैकड़ा के भाई सूचना दे दे भाई, हाँ, लड़किया वाले आ रहे हैं, देखें ताकें भाई, उनकर डिमांड हउए, नहीं चाहे। आपन बतियाए। कहो भैकड़ा, का कुछ डिमांड हो तो कोई बताए दी लागे। का, तू का बोला? मतलब जैसे कुछ मांग जांच करे के लागे बताए तो हम भैकड़ा को सूचना देब भाई, हाँ? का भौजाई देबे नैहरे भाई? रहथिन। मतलब भाई, वो एक बुलेट गाड़ी दे दे है। अच्छा, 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 अच्छा। और एक सिकड़ी दे दे है। हाँ। और एक 50,000 रुपया दे दे है, एक घड़ी दे दे है। हाँ, चला भाई, जब बताई दिया भाई, बुलेट गाड़ी, 50,000 रुपया, चैन अंगूठी, घड़ी। हाँ। हाँ, अब भैकड़ा के हम सूचना दे देबे, हाँ, हाँ। उन्हों हिसाब तैयारी करी है। हाँ। हाँ, हाँ कि ना, बताए जरूरी होता ना। कहा थे हाँ। कि तहार मलकिन हाँ। सदिया में है। हमार मलकिन? हाँ। देखा भाई बा, जौन बात बा साफ बताई तो है। अब जैसे शादी पड़ जाता, हाँ। तो लड़किया बच्चा पहले बुलाई लेबे, नेवता हकार जौन सर सामान खरीदे, खरीदियन, हाँ? हाँ। एकरे बाद मलकिन हमारा भैकड़ा के साथे आराम से आई है। अरे, चुप। का भा? अब का कही बाबू से, समझ में नाहीं आवत है। एने कह गए कि मैं लड़की पास बाटे, इतनी गोर बाटे, देख के हम सोचे जौन होई शाकाहारी बा, लेकिन ये तो महामांसाहारी बाटे, मूड़ा खाँसी चाप जात है। ए भैकड़ा, ए भैकड़ा, हे। हाँ? टेंशन जिन ले, जवन औरो कुछ बोले के बोले, जवन मांग जांच करे के करे, हम भैकड़ा से बतियाब ने। ओका टेंशन ना यार हमें। तब कितना टेंशन? टेंशन हउए हमें तोहरे मेहरारू के। ऊ कितना हउए? बतावा, तू सदियों में ना बोलावा, तहार भैकड़ा रखे हैं वहाँ। का रे? लड़की से बात करे, अच्छी हो ना? हाँ, हाँ। का बच्ची? अच्छी हो ना? बाबू। कौन बात ना, चल। बाबू। देख, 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 अगले दाग राज करे जी बताए थई। अगले दाग करे जी सरवा के बात है। पसंद है ना, तेके पसंद है? हाँ? बाबू, वो लड़की हमें ना पसंद बाटे। हैं? चला यहाँ से। अरे तेरी पगले सारे के करार था, नौटंकी सारे की यही रहत है, हमेशा नौटंकी सारे की यही रहत है। कितना देखभाल करवाए ना चाहे, लेकिन ये नौटंकी रहत है, ये नौटंकी रहत है। ये का रे, काहे ना पसंद आए रे? पसंद काहे सारे, जबे आड़े बतियाबे आड़े, काहे पसंद आई ना, पसंद आई ना आवे, काहे ना आवे आड़े? बोल काहे ना आवे, बताओ। ए बच्चे, ए, अगर कौनो दिक्कत हो तोके बताइ दे। का रे, काहे दिक्कत है बताओ? नहीं बाबू, हम ना करब, चला यहाँ से। हाँ, नहीं दिक्कत का है सारे, बोल मेरे। ए, दिक्कत का है, दिक्कत का है? यार। दिक्कत का है? बतिया सुने। दिक्कत का है? सारे, शादी ब्याह करा, ए, शादी ब्याह करा। ए, ब्रो, दोनों जन पकड़े यार, ना? ए, छोड़, हमें छोड़, कहते हैं। पहले पूछे देबे, ए, शांत रह, ए। बेटवा ना हो, हम बिना पुतोह गिरे बिहार हटा हुए, ए। ए, ब्रो। बतिया सुना, बच्ची, का दिक्कत हो लड़की में, बतावा तू ना, बतावा ओके। का दिक्कत बा तोहे, काहे नाहीं पसंद है ओके बतावा, खुल के बतावा ना भाई, ना शादी कर दूसरे जगह तू की है, लेकिन बताए तो रहबे। ये नाहीं, ये मछरी खात है। ये कुल जगह हम फेल करे, कुल मछरिया अंडा खात रही ने, एक हाथ है ना, खसी के मूड़ा चूपित है, भगवान नहीं भी। बियाह के बाद हम कैसे चुम्मा ले भाई, कैसे इनके लगे जा भाई, वो खाए खाए गंधवा रही, मांगत रहे, चुम्मा ले भाई, कुछ न कही भाई, हम बियाह करे बाबू, जल्दी चल। ए बच्ची, ई तो दुनिया खाता मछरी, मटन, मुर्गा, के नाहीं खाता? हम नाहीं खात है, तू खात है, तू बच्चा बात है, हम नाहीं खात है, हम बियाह न करब। हाँ, ए, मूड़ा चबाए वाले से हम बियाह ना करब। अरे, मूड़ा तू बात करता, सब खाए, जब छोड़ देते हैं, हड्डी गोलिया जो के फिर से चुराए, फिर से ओके चौंक के खाए हम। हम उम्मीद में नहीं है। तू राजू मछरी, मुर्गा, मटन से डरात है तो। बाबू, हम ना करब, नहीं। अरे, सरवा मछरी, मुर्गा तो खा लेबै, देख। नहीं, अब जे ना खात रहे, हम ओसे करब, हम भक्तिन लड़की से बियाह करब। ऐसे कैसे कहता है यार, मछरी मुर्गा तू नहीं खाता? नहीं, हम नहीं खाई। कौने दवाई दर्पण में मछरी मुर्गा मांस चर्बी ना डाल जाता, हर चीज में डाल जाता, का तू नहीं खाता, बतिया होता है तू? नहीं, कुछ यार, नहीं डाल जाता, इतना बतिया था, हम करब, हम करब, करब, हम करब, हम करना करब। जिन करा जा, तोहरे सस बहुत आन गए। बतियावत है, मछरी मुर्गा खाए हमार बिटिया के बियाह न होए, तोहसे अच्छा घर में बियाह करब। जा, हटा, हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा, हाथ उठ जा हमार। भाई, ऐसे ना हुए। कुछ ना जानित भैया, जाना घुरो, दोनों ही भैया तोहार हाथ जोड़त है, तू बहुत बेइज्जती करा दिया भाई। भाई, चला, ये रुका जिन, नहीं तो यहाँ लगा भाई, मूड़ा खा, मूड़ा खा, सारे मूड़ा खा, इतना हम लोग चबाई जाए। हाँ, हम लोग चबाई जा रे, करे सारे पापी ने हैं। हाँ? ए घुरो भाई, चला जा ना। लेकिन तोहरे में टेंशन हमें बहुत ज्यादा है। अरे जाता भाई। हे बिटिया, तू टेंशन जिन ला, बियाह शादी यहीं ना सेट बा, दूसरे जगह सेट होए। काहे कितना टेंशन लेत हो तू? अजीब ही पागल है वो। चला घरे में चला।